माई हो, हम तुहसे कुछ कहा चाहत हयन। का हुआ भैया, बोलो, का कहा चाहत हो? देखो माई, हमार बहुत दिन से दिमाग काम नाई करत है। हम ई कहा चाहित है कि हम दूसर बियाह करब। से दूसर बियाह करबो भैया, ई का कहत हयो? देखो माई, एक चक्कर हमें बिटिया भय, कहन जाए तो कौनो बात नहीं है, दुबारा होए तब लड़का होइ जाए। ऐसे ऐसे करत करत माई हमरे चार बिटिया होइ गई। ए भैया, ई बतिया हम तुसे बहुत दिन से कहबे रहन, लेकिन नाई कहन। हम कहन कि अब कहि देबे तो कहबो हमार माई हमरे मेहररुआ के देखी नाई सकती हई। अरे संकोच के भैया, हम तुसे ई बतिया नाई कहत रहन, लेकिन आज तू अपने कहि दिहो। हम माई एकदम से फाइनल डिसीजन लइ लिहन है, अब हम अपन दूसर बियाह करबे और जुड़ते हमरे लड़का होए। हाँ? देखो माई, महंगाई इतना जोर तोर से बढ़त बाय। आए, चार बिटिया हईन हमरे, उनका पढ़ाई लिखाई, खवाई पियाई, अब बताए दियो दवाई पानी, और फिर बियाह गवन कितना महंग पड़ जाए हम माई। अब हम इतना पछताइत है माई ना कि ओकर जवाब नाई है। पहले बिटिया हमरे भय रही ना, तैसे एका छोड़ देती और दूसर बियाह कर ली, तो आज इतना हमें दुख ना हुआ जितना हुअत बाय। हाँ भैया, बहुत बढ़िया डिसीजन तू लिहा है। एकरे माई के देखत है, वहू के मार बिटिया बिटिया गारी हैं, छह छह सात सात बिटिया हैं, लड़का के कहूँ नामो निशान नाई है। वही कोखिया पाही अपने महतरिया कई मोटकी। भैया, यह जाने रहो कि यहू के खाली बिटिया होई हैं, लड़का ना होए। हाँ। अरे माई, हमरे तो चार बिटिया हइये हईन, इनके माई के छह बिटिया सात बिटिया हईन, तौन हइये हईन, जौन इनके बहिनिया बाय, वहू के चार पांच बिटिया गांजी हईन। लड़का के नामो निशान नहीं है इनके पूरे खानदानी में यहाँ। एकदम सही कहो भैया, एकरे मायू के बिटिया, इनके बहिनियों के बिटिया, यहू के बिटिया, का भरोसा है कि एकरे बेटवा होबे करे? देखो माई, अब यहू के बेटवा न होइहैं, हाँ? अब कौन मेर होए बेटवा, बता दो, चार चार बिटिया होई गइन, कम हईन? बेटवा तहार दूसर बियाह कर देई, नई नई पतोह हवा, ओकरे बढ़िया बेटवा हुआ है, हाँ, एकरे भरोसा बैठे कौनो उ नाई है लाभ। माई चल, ऐसे मोटकी से बतवा लीन जाए, ओका बताए दीन जाए कि हम दूसर बियाह करब। भैया चलो, जब तू कहत हो तो बतवा लीन जाए। लेकिन का इनके कहे मनबे हम, जब अभी तक एको बेटवा नहीं पैदा कर पाए तो, हाँ, नहीं तो। चल माई चल, एका मोटकी से बता दीन जाए फाइनल। मोटकी, अरे हे मोटकी। का हुआ हो चिंकिया के बप्पा, का गोहरावत है हो? बहुत बढ़िया टियम पे गोहरायो है हमें। यह लियो बिट्टी के पकड़ लियो, हम जाई बर्तनवा मांज डारी। अटकाओ नाही, तवा खैया बियर बिटिया पैदा करके बैठ गई हो, हैं? हमार जिंदगी यही ताई है कि तहार बिटिया बैठ के खिलाई। यह जिंदगी भर बैठ के तहार बिटिया खिलाई, बेटवा के मुंह देखा के हमें ना रोजी हुए जान पड़त है। खियाओ ना, हलो लियो पकड़ो बिटिया, हम जाई मांजी बर्तनवा। हट, भाग, भाग, हाँ? हम ना खिलाए तहार बिटिया उटिया। अरे अम्मा, तू ले लो बिटियावा। भाग, भाग ऐसे, हाँ? हटाओ बिटिया के अपने, हम ना तहार बिटिया उटिया। तहार बिटिया उटिया अब ना खिलाइब, लेके जाओ खिलाओ और सेव पालो। तौन हम कहा चाहते तौन कान खोल के सुन। हमें बहुत काम बा, ई बैठत ना है, इतना रोवते बा। कोनो जरूरत ना है तहिका काम वाम करे के यहाँ, काम होए चाहे परा रहा है, लेकिन पहले तू हमार बात सुन, जौन हम कहा चाहित है। हाँ, अब तू अपन बिटिया मन कहे जवन करो, सेवा पालो, मन कहे उठा के बहाई दियो, केहू से कोनो मतलब नहीं है। देखो मोटका, अब हम करी था अपन दूसर बियाह। ए चिंकिया के बप्पा, ई का कहत है हो? ऐसे ही दूसर बियाह करे जात हो चिंकिया के बप्पा? मोटकी, चाहे तैं खुश रहो चाहे दुखी, लेकिन हम अपन दूसर बियाह करब तो करब। ऐसा कैसे दूसर बियाह कर लेबो? हम दूसर बियाह करे ना दियब। हाँ, तू सोचो का है वहीं तक? ए मोटका हे, हम अपने बेटा के दूसर बियाह करबे, हमार नई नई पतुआ है, ओकरे बेटा हुए हमार वंश बढ़े। ए अम्मा हे, यही में ना कहो, यही में ना करो। हम अपन चार चार बिटिया लेके कैसे रहबो जो इनके दूसर बियाह कर देबो तो? ए मोटका हे, अपन वही चार बिटिया के लेके तू रहो, हाँ? हम नाई बाझा हैं, हम अपन दूसर बियाह करबै, और ओकरे ई बेटवा हुए, हाँ? बेटवा कंधा दे हैं, बिटिया ना कंधा दे हैं जब हम मारब तब। हे चिंकिया बप्पा हे, यही में ना कहो, जब ना है बेटवा तो बिटिया कंधा दे हैं। नाई मोटको, हम दूसर बियाह करब, हमें हमार बेटवा कंधा दे, तहर बिटिया इनका कंधा दे के जरूरत नाई है। ए माई हे, अब ऐसे मोटकी से पूछे पछोरे के जरूरत नाई है, बस हमार चलो हाली से बियाह करवाए दियो। हे चिंकी बप्पा हे, यही में ना करो। हे अम्मा हे, मान जाओ, आखिर दूसर बियाह कर ले तो हमार का होए? दोनों जन के हाथ जोड़े थे, गोड़े गिरी थे, लेकिन दूसर बियाह ना करो, हमार कहा मान जाओ। हमें जस कहबो तस रह लेबे, नौकरानी बन के, दासी बन के, जौन कहबो तौन हम करब, लेकिन अपन दूसर बियाह ना करो बिट्टी के बप्पा। कुछ ना मोटका, अब हम अपने बेटवा के दूसर बियाह करब तो करब, तू अपन रास्ता देखो, हम सब अपन रास्ता देखी। हे अम्मा हे, यही में कह देबो तो हम चार चार बिटिया लेके कहाँ जाब? ए मोटकी, तै ना जाबे ना, तो ये घर का नौकरानी बन के रहबे। नौकरानी तो हम ये घर के वैसे हयन। हाँ तो ठीक बाय, यहीं रहो घर ही हमरे, हाँ, नौकरानी बन के, झाड़ू पोछा कपड़ा लत्ता सब किहाओ, खाना पानी सबका दिहाओ, और जौन हमार नई मेहरारू है ओकर सेवा पाती किहाओ। हम ई कही थे कि तोहे कौन इतना आफत आए बा दूसर बियाह करे कही हम? है ना आफत आवे मोटकाओ, यह बिटिया बिटिया तू पैदा करती हो, बिटिया से हमार वंश बाढ़े। हम दूसर बियाह करबा, हमार नई मेहरारू है, हमें लड़का हुए, हाँ, और ये बिटिया टिटिया हमार वंश ना बढ़ाई हैं। अरे जवन भगवान दियत है, वह तो होत बा हमरे कि हम बिटिया अपने बूते गढ़ के पैदा करी थे। देखो मोटकाओ, ढेर दिन ना लागे, ना हमरे बेटवा भए तो कहो का तू? अपने बेटवा के दूसर बियाह करब, हमार नई पतुआ है, हमरे नाती हुए, हमरे घर के रौनक बढ़े। हाँ, कम से कम अपने नाती के मुँह तो देखब, नाती के मुँह देख के तो मरब। मोटका नाही तो बिटिया पैदा कइके बैठी हैं, वो एक ठू नाई, चार चार ठू। चल माई हमरे साथे, जौन हमें करे को तौन हम कइ लेबै, ऐसे बहस करे के जरूरत नाई है। चल माई चल, हम यही लागे मंदिर पे है दूसर बियाह कइके दूसर मेहरारू लाइब। हाँ चल बेटवा चल। अरे हमार चिंकी बप्पा, एहमे हमें छोड़ के ना जाओ, नहीं तो हम कहूँ के ना रह जाब। तो छोड़ दे मोटका, नहीं तो मारब एक लात, बस जाके वही लंगिया परबो। हाँ छोड़, हरामजादी नहीं काय। तो दूसर मेहरारू लाए कर हवे मोटका, देखी तो तू का करबो। भैया मोटकी के हमार, हाँ, एक लात जाए के वही लंगिया गिराए। अरे मोरे माई हो, अरे अम्मा हो। अरे हमरे चिंकी के बप्पा ऐसा ना करो, एहमे ना कर हमरे साथे। अरे चिंकी के बप्पा जात तो है, लेकिन तहार दूसर बियाह हम कतई ना हुए, तो चाहे जौन होई जाए। एकरे ताई हमें चाहे जौन करे पड़े, हमार जीव चला जाए, लेकिन हम तब्बो तहार दूसर बियाह ना हुए दियब। हे भगवान, हमार मदद करो, हमार जीवन रद्द हो जाए नहीं तो। चल बिट्टी चल, बाप तहार कदर नहीं करते तो का भवा, हम तो जीत है ना, तहार महतारी है, वो तहार कदर जरूर करिए। अरे जब भगवान आज हम हो गया बेटवा दिहा होते, तो हमार बिटिया सेज उठती ना, हम सेज उठी तो कौनो बात नहीं है। जो हमारे करम में रहा वह तो मिले। हे भगवान, अब तू ही देखा हमार दुख, अतना बेकदरी होइगा हमार, हमरे बिटियन का। गए मोटकी गए। एक बात तो है माई कि मोटकी के चलते ना हम आपन दूसर बियाह ना कर पइबे। अगर माई रहे ना तो अड़ंगा जरूर आए, हमें बियाह करे ना दे दूसर। हाँ भैया, ई बतिया तो तू एकदम सही कहो। जो ई मोटकी रहे ना तो यस ना हो कहूँ पुलिस उलिस बुलाए लिया है, हाँ बियाह रोकाए दिया है। हे माई, अब हम का करी रे, कैसे बियाह हमार हुए, कौनो दिमाग लगाओ। हे भैया हे, कौनो बहाना मार के ना एका मोटकी कहे पठो दे करे नैहरे, और 2-4 दिन रहे तब तक हम तहार बियाह हम करवाए दियब। अरे माई, तै तो बहुत बढ़िया दिमाग लगाइस रे। चल माई चल, तै अपने नईकी पतोहिया के आवे के तैयारी कर, और हम अब्बे बढ़िया दिमाग लगाए के ना मोटकी का एकरे नैहरे पहुँचाए दीत है। आए नईकी पतोहिया मैं तो नाचूंगी, हाँ आए नईकी पतोहिया मैं तो नाचूंगी। हाँ? आरती उतारूंगी, परछन कराऊंगी, हाँ आरती उतारूंगी, परछन कराऊंगी, मैं इतराऊंगी, हाँ मैं इतराऊंगी, हो आएगी नईकी पतोहिया मैं तो नाचूंगी। कौनो बढ़िया जुगाड़ लगाए के मोटकी का एकरे नैहरे पहुँचाए देत, जौन एका 2-4 दिन रहाए क हुआए, 2-4 महीना रहाए क हुआए, रहाए, तब तक तो हम आपन बढ़िया बियाह कइ के कुल मामला फिट कइ दियब। ओ ले आएंगे, हाँ ले आएंगे, हम दूसर दुल्हनिया ले आएंगे। हाँ? ओ रह जाएगी, हाँ रह जाएगी, ई मोटकी देखते रह जाएगी। हाँ ले आएंगे, हाँ ले आएंगे, हम नईकी दुल्हनिया ले आएंगे। अरे चिंकिया के माई, चिंता ना करो, अब हम दूसर बियाह ना करब, हम आपन फैसला बदल दिहन। रिसियाओ ना रे चिंकिया के माई, हम आपन इरादा बदल दिहन, तुसे कही था तबो तू रिसियान बैठी है यू। ई बताओ, अतनी सुन्नर मुन्नर गोल मटोल हमार मेहरारू बाय, तो ओका छोड़ के हम दूसर बियाह करब? पता नहीं कौन मेर खौहट मिल जाए हम्मे। हम बौरान हन, हैं? हमें पागल कुकुर काटे है कि तुहें छोड़ के दूसर बियाह करब? सही कहा तू चिंकिया के बप्पा, दूसर बियाह ना करबो। हाँ रे चिंकिया के माई, हम एकदम सही कहित है, तुसे झूठ थोड़े ना बोलबे। तू अतनी सुन्नर मुन्नर हयू, जब से आयु है तब से हमार घर परिवार सब संभाल लिहू है। हाँ तो हम दूसर बियाह काहे ताई करी? जात के ठू बेटवा के ताई, आज के जमाना में यहाँ बेटवा का हुआ है? हाँ, नाही तो बिटिया बहुत कुछ हुअती हैं। हम मजाक करत हैं चिंकी के माई, हाँ, तू सीरियस ना लिहो, नहीं तो हमरे बात के सीरियस ले लियो। हम जानत रहे चिंकी के पप्पा कि तू मजाक करत हो हमसे। यह जान लो चिंकी के माई कि हम तोहरे साथे बहुत अन्याय करित है। अन्याय? वो कैसे? अरे यही कि यही घर गृहस्थी के संभारे के चक्कर में यहाँ अपन घर परिवार देखे के ताई तुहे कभो नैहरे नाय जाए दीत है। हाँ, दिन भर तू यह काम में यहाँ खटती है, कभो तू सुख नाय किहू जब से हमरे घरे आयु है। चिंकिया के माई, एक काम करो, तू हाली से तैयार हो जाओ और कुल गेदहरन के यहाँ तैयार कर दियो और चलो तुहे तोहरे नैहरे छोड़ आई, तनिका तोहरो जीवान हो जाए। हाँ, इतना दिन से यहीं परी है वो, काम काज खाली रहत है तोहरे जीव का, तनिका घूम टहल लेबो नैहरे में यहाँ अपने। शायद आमे आमे के सीजन बाय और गर्मी के महीना है, हियाँ चूल्हा पे यहाँ बनावत है, देखा तो किस तरह अनहोरी अनहोरी निकल आवत है, तो जाओ बढ़िया आम वाम खायो और तनिका जुड़ारे रहबो करबो, एंजॉय किहो बढ़िया, का करे के है, 2-4 महीना रहो तब फिर वही लागे आयो। अरे चिंकिया के पप्पा, ई तो तू बहुत मन के बात कहो हमरे। ऐसा गेदहरन के छुट्टी भई बाय और हमरे माई यहाँ आमो आम खूब फरा है। आज हमें छोड़ि होते ना तो बहुतै नीक रहत, बढ़िया आम आम खाइत। चलो चिंकिया के माई, तब हाली से तैयार हो जाओ और चलो तुहें सबका छोड़ आई अपने गाड़ी से। देखियो बहिनी, देखियो, हमार मर्द हमें कितना मोहात बाय। हम तो अन्ना से यहाँ परेशान होइ गए रहन और तुहू सब परेशान होइ गए हुए हमार दुख देख के। माफ किहो बहिनी, हम अन्ना से तो सबका परेशान कर दिहन। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। हाँ, देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार, अब जाके आया मेरे बेचैन दिल को करार। चली बहिनी, हाली से फटाफट तैयार होइ जाई। आज हमार मालिक मनसान है, हमें अपना ले जाते नैहरे छोड़े। चली बहिनी, ना तो जो कहूँ मन बदल जाए ना तो लेके जाबो न करिहैं हमें। ला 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 ला। मोटकऊ नाही तो, देखा तो कितना खुश होत हिन, खुश होइ लेव मोटकऊ। नैहरा तुहें एक चक्कर छोड़ पाई, तब वही लागे तहार बताई हम। वही नैहरा में तहार बीते मोटकऊ, फलाने पाड़े तो तुहें आने नाहिन जइहैं, चाहे जवन होइ जाए। एलंग तुहें छोड़ के आई, वहलंग लेके आए आपन दूसर मेहरारू। माई, अरे हे माई। का हुआ रे बेटउआ? अरे हे माई, हे, आपन सबका पिलनवा सक्सेस होइ गवा। मोटकी जाए के ताई तैयार है अपने नैहरे। अरे भैया, ई तो बहुत बड़ी खुशखबरी बाय। कहाँ है मोटकी, का करत बाय? तैयार वैयार भई कि नाही है वहीं? अरे माई, ऑटो रिक्शा मंगवाई के ओका बैठाई दिहा हन, जाई तही लाके ओका छोड़ के तब आइब। अरे बेटउआ, जा हाली से, हाली से का छोड़ के आओ मोटकी का। हे भैया, हे, कुल बिटियन कहे लेके जायो, यक्को खिया ना छोड़, कुल का खदियाराओ वही के ननी औरे। अरे माई, तै चिंता ना कर, कुल का बैठाए दिहन है, और पुरहरे कपड़ो धरवाए दिहन है। हम कहें जब जाते हइये हू नैहरे 4-6 महीना के ताई, तो पुरहरे कपड़ा उपड़ा लिहे जाओ। ठीक बा भैया, ले जा, खदियाराओ का कुल का। अरे हे माई हे, जब तक का मोटकी का छोड़ के आई थे ओकरे नैहरे ना, तब तक जौन बिटिया हमें ताई देखे रहे हो ना, फट से ओकरे घरे बात कइ लियो हमरे ब्याह के ताई। कह दो वही पुरनके मंदिरिया पे यहाँ आवे हाली से, आजे के आज हम आपन ब्याह कइ डारब। ए बेटवा, तू तनिको चिंता ना करो, तू हाली से जाओ, मोटकी कहे ओकरे नैहरे छोड़ के आओ, और एहलन तोहरे ब्याह के हम कुल तैयारी कइ लीत बाय। चलो मोटका, वैसे तो तू हमें छुट्टी देती हो ना, कम से कम नैहरे जाए के बहाना तो हमें छुट्टी दिहियो। आई मोटकी, आज हमार घर पाक होइ गवा भैया। हाँ, आज हमार करियर जुड़ाई गवा। ए बहिनी, बिटिया के घरे फोन कइ दी कि हाली से कुल तैयारी कइ कर और वही शंकर भगवान के पुराने वाले मंदिर पे यहाँ आए के पहुँचाए। फटाफट हाली से आज ब्याह कइ कर और नईकी पतोहिया अपन लियाए लाई, हाँ, नहीं तो। हो आएगी नईकी बहुरिया मैं तो नाचूंगी, हाँ आएगी नईकी पतोहिया मैं तो नाचूंगी। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो यहीं समाप्त होत है। आगे यह वीडियो में काव है एका जाने के लिए एका दूसरा भाग जरूर देखो और हमारी वीडियो कैस लग कमेंट में जरूर बताओ। हमारे यह वीडियो को देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।